या मोटकी, मोटकी रे, कहाँ मरि गए रे भैंसिया, नाई बोलत है? का हुआ रे सुखवा दहिजरक पूत, का हुआ? आई गए? गए रहे दीदी माई से भेटाए, भेटाए के आई गए है, तोका भगवती माई लूट लई जाए। का हुआ रे सुखवा दहिजरक पूत, का हुआ? कौन दीदी माई भेटाए गए रही? चल गए रे, चार गाल बतुआए। का एतना तै चिल्लात हस? कौन काम लाग है? देखो ले हाल, एतना दिन हमार गिर गवा कि सुखे से सुखवा, हैं? बताओ ले हाल। हम तो कहे रहन कि नाई है, चली तीन ठो साड़ी खरीद दी, कहत रही साड़ी नाई है, कुल नैहरे के पहिरी थन, ओकर माई दादा भैया भौजी जौन दिहा हैं, तो खरीद देई, पहिर लिये, तो यही नियर के बात करत ही। अरे नाही हो झिनकुक बप्पा, नाही। अरे हमारो दिमाग ऐसे घूम गवा, गुस्सा लगवाई दिया त हो, तब का करी? हे झिनकुक बप्पा, चलो तब लाई दिया सड़िया हो, चलो। नाही, अब कतही नाई होई सकत है, हम तो साड़ी नाई खरीदब। मने बताओ ले हाल, एतना हमार दिन गिर गवा कि सुखे से सुखवा। हम तो सोचन नहा कि नाई है, दुई ठू तीन ठू खरीद दिए तो अपन साल माल पहिरतिउ, नाई कौनो दिक्कत रहत। और तू यही मेर के जबान चलावत ही। अरे झिनकुक बप्पा, गलती होई गए, माफ कई दियो। चलो खरीद दियो झिनकुक बप्पा, दुइये ठू खरीद दियो, ज्यादा ना खरीदियो। अरे कौना दुकान पे खरीदे कहे हो, हो कपड़वा? बढ़िया बढ़िया सड़िया मिलत है। अरे हाँ, वह जौन जायसवाल है नाई, दुकनिया खोले हैं, वही दुकनिया पे बढ़िया बढ़िया सूती के जवन बढ़िया साड़ी मिलत है, 10-10 रुपया में। आय, ई जायसवाल के हुए साड़ी वाला? अबहीं तक हम नमवई नाई सुने रहन। कहूँ वह साइकिलिया वाला तो नाई हुए जौन मोटरसाइकिलिया पोछे जाते हैं? हाँ, बस, बस, जान गयू मोटका, जान गयू। 10-10 रुपया मिलत है, ज्यादा महंग नाई है। या सुखवा दहिजरक पूत, तोका भगवती माई लूट लई जाए, संझा माई लूट के लइके जाए, मने वह साड़ी लाए के हम ही ने। मने बताओ ले हाल भैया लोग, वही से मोटरसाइकिल पोछ जात है, वो जायसवाल के मोटरसाइकिल पोछत हैं। गए रहन एक मरतबा साइकिल खरीदवावे खातिर, तो देखेन कुल मोटरसाइकिल पोछत हैं, वह जात हैं हमें खातिर साड़ी खरीदे, एतना मोहाई गया है। चलौते नाई हो, कवन मेर के चलावत हो कि तोहार साइकिलिया नहीं बढ़त है भला भाई? जैसे लागत है कि खनवै नहीं खाया हो। अरे काव कही रे मोटकी, दुई ठू रोटी खाए रहेन, तो वो तने जांगर लागत है। एक तो वैसे तै 20 कुंटल के ही से, एक तो साइकिल है, तो केतना हम चलाए पाइब? तनको बढ़तै नाई है साइकिलिया। ये ते कोरकटवा दहिजरक पूत, तोसे कहे रहन कि खाई ले खनवा, तो काहे तै झूठ बोलत हस? दुई ठू रोटी खाए न रहा, कहूँ ज्यादा खाए न रहा, तब्बे तो नाई जंगरा लागत है, साइकिलिया भागत है। ए, काव झूठ बोलत हो दादा, तोहरे प्लास्टिक के किया परी है, प्लास्टिक के। मने बताओ ले हाल, 10-12 रोटी ठूसिन ही, ओकरे बाद में कहत हैं दुई ठू रोटी खाया हम। मोटकी, अपना खातिर रोटी बनावत ही तो खूब जबर जबर रोटी बनाई, और हम्मे खातिर रोटी बनाई दियत ही तो जैसे कौआ काने में बांध दियो तो लइके उड़ी जाए, यही मेर के रोटी बनावत ही, तब्बे तो एतना मोटान ही। अहि रे मोरी रमवा, जा झिनकुक बप्पा, तोहरे यतना नाई ऊ है दादा, मने यही मेरवा हम करबै तोहरे सथवा। हाँ, जवन मेरवा कहत हौ तू, तुहैं अध पेटै राखित हन, भर के पेटवा खनवा नाई दियत हन। जब ते हमें ठिकाने से खाना दियते, तब हम ऐसे टिटिहरी टांग घत रहित, हमार कौनो देहिया ही नाई रहत। ऐसन है कि रहाई दियो, बाद में चलबे, हमरे जांगर नाई लागत है तनको साइकिल चलावे भरे के। अरे हमार अम्मा हो, मरि गएन, बचाए लियो हम्मे केहू, देखात हव यहीं। दिहो गोल टोपी गजब की हो सजना, दिहो गोल टोपी गजब की हो सजना। अरे हमार माई हो, केहू नाई यह जंगलवा में देखात हव दादा। या दखिनाही जिज्जी, अरे ई तो लागत है बड़की जिज्जी का आवाज हुए बपई, हमें लागत है गड़हा में गिर गई का। चलो तो चलो तनी देखा जाए तो, हमें लागत है कि गड़हा में गिर पड़ी ही। अरे जिज्जी, ई कैसे हो? अरे दखिनाही, ललका हमें बचाई लियो, हमार परनवा निकर जाई अब्बे। अरे नाही हो, पहिले हमें बचाई लियो, तब मोटकी बचाओ, मर जाई मोटकी तो मर जाई। लाओ हो ललका, लाओ साइकिलिया हटाओ तो, बहरिन करो, निकाला जाए इन्हें सबका बहरवा, नहीं तो मर जइहें दोनों जने यहीं। अरे जिज्जी, ई कहाँ जात रही तोहरे सभे गड़हा में बहराई परी दादा? यस नाई तोहरे सब पचन के देखात रहा। अरे बहिनी ललका, पहिले निकारो बहरवा, तब ओकरे बाद हम बताइत हन। अरे ललका, अकेले बस के तो नाई है, कलुआ तो अइबे नाई किहिस, वहीं गावत रहा, और भुलाई गेन ओका बलाए के लइबे नाई किहन। लाओ हो दखिनाही जीजी, हथवा बढ़ाओ, के जाने हथवा से हुमस जाए, नहीं तो परनवा निकर जाई, पनिया भरा है गड़हवा में इतना ज्यादा, देखो चाहे कितना पानी भरा है। अरे तोरे दूनो मिली वही के खाली बचइबौ रे, हमार जनवा नाई बचइबौ, हमरौ जनवा बचाई लियौ। अरे चुपान हो बड़े जने, बड़की जिज्जी निकारे दियो तब निकारित हन तुहू का दादा, कहीं हम जीव का खाया हो। लाओ हो जिज्जी, लाओ, हथवा बढ़ाओ, हथवा बढ़ाओ ए हरिन। तू तनी पीछे हो दखिनहा जिज्जी, काहे अगवे खड़ी हो, पीछे हो। हुमासा जिज्जी हथवा, हुमासा दादा, का वहीं मरी जात हुई एकदम से। हरदम जब देखो जब कुथरुआने रहत ही तोहरे पचन। देख के नाई रास्ता चलबो, जैसे कहूँ जाए के होई, जैसे लड़े लगबो, लड़ भिड़ के वहाँ से जाबो, तब का होई नाई। अरे बहिनी ललका, जनतई नाई रहन। आवा है जैसे घरा गरियावत रहा, कहत रहा, "चलो तुम्हें खरती धोती लई दी," तो वह धोती खरीदे जात रहे। हाँ, अखिया फूट गवा है, चलो 2-4-10 हजार के दवाई करावो, का करबो धोती, कवन काम है?